जय जय श्री सीताराम, जय जय श्रीमन नारायण। केहू बाटा हो बच्चा, ए बच्चा। के अहा हो? हम तो राजू तोहरे अस भिखारी से उबियाइ गए है। अरे बच्चा, हम भिखारी न होई। तब का हुआ है? हम गुरु अही, तोहार कुल गुरु। कवन गुरु? तू न समझबा बच्चा, ओकर महत्व तोहरे पिताजी जानत हैं। कहाँ हैं तोहरे पिताजी? चुप रहा, रोज देखत है 20 जने पहुँचे रहत हन भीख माँगे, ई गुरु बतावत हन, ऊ गुरु बतावत हन। अरे बच्चा, नारायण कृपा से हमरे कुल भी है, हमें केथौ कमी नाहीं है। बच्चा, तोहई कुछ चाहत बतावा, हम खाली तोहरे पिताजी से मिले ही आए अही बस। पिताजी हमरे गहन खेते में काम करे, जब कुल गँजब तब का चला आया? अरे उन्हीं से मिले ही आए अही, जौन परंपरा चली आवत बा उही के निर्वहन करत ही बच्चा, और हमें केथौ कमी नाहीं है। खाली अपने पिताजी से इहे कहि दिया कि गुरु आए हैं बस। अच्छा ठीक बा, जात ही हम बोलाइ लिया इसे। हाँ बच्चा जा, तू अपने पिताजी से कहि दिया, नाहीं तोहरे पिताजी कहिहैं गुरु इतनी दूर तक आएन, हमसे नाहीं मिलेन, बस खाली उनसे मिले ही आए अही बस। चला ठीक बा, हम जात ही लियाइ के आइब, यहीं रहा। जा, पता जा नहीं बच्चा। कहाँ कहाँ से चला आवत जइहीं। पता न कहाँ से कहाँ से कलयुगी लड़के पैदा होइ गए हैं, ये सब गुरु के महत्व नाहीं समझत हैं। हे बाबू, बाबू। का रे भैया? अरे दुआरबा कहा था एक ठो भिखारी आइ बे। अरे ससुरो, भिखारी आइ बा त भीख दे तो का घामेन दौड़ा आया? अरे वो कहा था हम तोहार कुल गुरु है, अपने बाबू के बोलावा, वो तोहिन से मिलिहैं। कुल गुरु है? हाँ। अरे बचवा के तो गुरु महाराज तो नाहीं आए हैं। का जानी? चल, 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 देखी तो, आओ, आओ, जल्दी से आओ। आओ, आओ, आओ। अरे भगवान तो गुरु महाराज हैं, अरे गुरु महाराज, अरे गुरु महाराज। कहो बाबू, कस भिखारी गोड़े गिरत है? अरे ससुरऊ, तोका पता ही नाहीं ने गुरु महाराज, तोका समझ में आवत है? और महाराज बतावा। ठीक बा काका। जब सारा तब खड़ा ही है। ऐसे खड़ा है काका, पूरा कुल ओर टहरे, हम कहे काका से मिल ले, आपके यहाँ भी नहीं मिले, हम जाए इतने आए। अरे गुरु महाराज, आप दर्शन दे दिए, जान ला भगवान आइ गए हमारी हैं। चला महाराज बैठा, चला, चला, चला गुरु महाराज आप आओ। आओ। बैठा, बैठा, बैठा पंडित महाराज, बैठा। आपके दर्शन होइ जान हमका भगवान मिलि गए गुरु महाराज, इहे जान ला। अरे काका, आपसे बिना मिले हम जाए इतने आए, पता न कौन इतना प्रेम बाटे आपसे हमार कि बिना आपसे मिले हम ना जाए। का रे लखत है? जे लोटा थरिया लाओ पानी और गुरु महाराज गोड़ धोई। जाओ ही आपन लइया के धोवा, इनकर गोड़ धोवे चला है। ससुरो एकदम बहला होइ गया है। मारा जिन काका, मारा जिन, लड़किया है ना समझत हैं। गुरु महाराज ना जानता आपके कितने बड़ी महत्व बाटे, इनका कुछ पता नाहीं है। हाँ, पता न भिखारी के पता न कौन महत्व है। ससुरो मनई नाहीं खड़ा रहना, मारा मुँह पाछे होइ जाए। पंडित महाराज आवत है। अरे ठीक काका, लड़किया है ने ना समझत हैं। गुरु महाराज से खड़ा होने क्या नहीं? अरे बाप। जान गुरु महाराज हमारे यहाँ भगवान आए हैं। आप जान महाराज बैठे। अरे सब नारायण कृपा है काका, आप नारायण भक्त है। अरे गुरु महाराज, जान लग हम तरनतार होइ गए गुरु महाराज, आप दर्शन होइ गए। आप ही किहे हमार कायदे सेवा होत, हमें आप ही किहे बहुत बड़ी इज्जत मिले थे काका। अरे गुरु महाराज, आप दर्शन दे दिया, जान लें कि हमरे भगवान आए हैं। हम यह रास्ता चाहे जहाँ से जात रहित, लेकिन बिना आपसे मिले जाए इतने आए। पता न कौन इतना प्रेम बा काका। महाराज, हमार जीवन एकदम गदागद होइ गए एकदम। अरे तो आपके नारायण कृपा से कौनो कमी न रहे काका। अरे गुरु महाराज। कहो बाबू, पगलान उगलान है का? थरियो में इनकर गोड़ धोवत है। तोका ससुर कुछ पता बा कि नाहीं? ब्राह्मण भगवान के रूप हैं, तोका कुछ पता नाहीं न, समझा? चबेला सारे, कर रो जो मार के। काका जाए दे, लड़के हैं, वो ना जानते हैं। गुरु महाराज आप नाहीं जानता है, ये सारे कुछ चबेला है, इनका का पता है इज्जत मान सम्मान। हाँ, अब लड़के हैं, कलयुगी लड़के हैं, ये सब कुछ न जानी। इज्जत मान सम्मान पर अब एक भिखारी गोड़ धोवत है। ससुर चुप मार खड़ा रहा, बस खाली देखा काउ करता ही। पागल सारे का जनी के यहाँ के। गुरु महाराज देखत हा, देखत हा लड़कन का हाल। हाँ? अरे सब। जाए दे काका, लड़किया हन। ई जब तक आप सब बाटा, तब तक ई चलता हुआ, ओकरे बाद ई बंद हुई जाए। अरे पंडित लड़कियन का एमे। ई कलयुग लाग बाटे। हाँ। हम सब तो इतना सम्मान कइ देते, लेकिन लड़किया सारे पुछबे न करी। लड़कियन के ऊपर कलयुग सवार, घोर कलयुग। इनका शायद पता ही नाहीं न कि पंडित काऊ हन, के हन, कुछ पता नाहीं न। पागल सारे का आदमी के आगे। जय गुरु महाराज के। गुरु महाराज बैठा रहा, आवत ही। ठीक। जय गुरु महाराज की, जय गुरु महाराज की। कहो बाबू, ई का करता? दुनिया भर के नरक धर्म का छरकता है? ससुरो, तोहका पता बा, ई चरणामृत है। घर में छेके के बाद एकदम घर पवित्र होइ जात है। तोरे कुछ समझ में आवत है, बहला सारे? हाँ, ई नरक धोए के छरकता है, ऐसी घर पवित्र होइ जाए। ससुर, तोहका कुछ पता नाहीं है, समझे? ले पियो। तू पिए वही, हम ना पिए वो का। अरे ससुर, पी लेबा तो धन्य होइ जाबा, तरनतार होइ जाबा। नाही, तू आपन तरनतार करा, हम देश भर के नरक चल का आई, हम धोए बाटा, उहे हम पिए चलत ही। जा ससुर पागल, चल। अच्छा है भाई। और गुरु महाराज बतावा, कौन सेवा करी आपके? अरे काका, इतनी सेवा कम ना है, अब कौनो सेवा जिन करा, अब हम चलब काका। अरे गुरु महाराज, आप आइ गया, एकदम धन्य होइ गए हम महाराज। सब नारायण कृपा है काका, आप नारायण भक्त है, नारायण जौन करत हन कुल ठीक ही करत हन। हम आपस मिले के मारा चला आए और नाहीं तो हम जात रहे, लेकिन अब आप कहता कि आया गुरु महाराज हमरे किहे ना आया, तो हम आपसे मिले चला आए काका बस। गुरु महाराज, हमार लड़का लड़किया गई के ओकर ओर से हम क्षमा मांगत है। अरे जवन कुछ गलती को क्षमा कर दिया वो महाराज। अबोध है ना भाई, उनका ज्ञान ना है काका, धीरे धीरे ज्ञान होइ जाए, समझ जइहीं, जाना। लड़किया है न, ओकर हमें परवाह ना है काका। आपसे हमार प्रेम बा, आप हमें इज्जत देत है, हम आपके लगे आइत काका। अरे गुरु महाराज, आपसे भेंट होइगी, जान भगवान से भेंट होइगी। अरे ठीक, सब नारायण कृपा है काका, नहीं नारायण के। गुरु महाराज, बस एक ही परेशानी बा हमरे ऊपर। कौन परेशानी काका? परेशानी यही बा कि ये ससुरो यार वार बहलई करत हैं। हाँ। सोचत ही कतौ से भाड़ा किरावा के व्यवस्था कइ ली, त इनका भेज देई, बम्बई चला जाते हैं। अब देखत ही केहू सुतई उतई ले, तब इनका भेजब महाराज। किराया ना है तोहरे लगे? हाँ, गुरु महाराज। अरे त काका, भाड़ा बदे का परेशान होता है? भाड़ा ले, इनका भेजे। अरे गुरु महाराज, आप ब्राह्मण हा, आपसे हम नाहीं ले सकित, हम आपके दान दे सकित, ई बहुत बड़ा पाप करावत हन महाराज आप। अरे, ई हमार जिन ले, ये जाए कमाए, कमाए के अइहें त इही में जितना देत है, सोरह बत्तीस आना मिलाए के हमार लौटाए दिहे। तू जिन लिहे गुरु के न, ई उधार जान ले ले हमसे। अरे पंडित महाराज, आप धन्य हा। ई 2000 रुपये बा, 2000 में बड़े आराम से बम्बई चला जइहीं। ले, पकड़ा। अरे गुरु महाराज, आप भगवान हा, एकदम भगवान रूप। अरे सब नारायण कृपा है, नारायण ही पठाए ना आपके लगे हमें। हाँ गुरु महाराज, आशीर्वाद दे। ठीक काका, सदा सुखी रहा, चलता ही हम। पंडित जी, हमहू का आशीर्वाद दे। पंडित जी, हमका माफ कर दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हम समझ नहीं आए पाए महाराज। चला बच्चा, ठीक बा, समझा तू। ठीक महाराज। ठीक। चला गुरु काका, महाराज। जय श्रीमन नारायण, जय जय श्री सीताराम। जय श्री राम। देखत है गुरु महाराज के, कम से कम दुआरे जाओ कर इज्जत कर कर जाने बेटवा। अब गुण सहूर सीखा, अब लड़के नाहीं लागा। यार मुड़ी ऊपर करा, बात समझ में नाहीं आवता है। चला जा काम करा।